ए भैया, हे, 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 जल्दी जल्दी पीटा, झगड़ू ज्यादा आवत है और अन्नो सारे आज ना है, अपने सर आज महाराज आवा जे। जल्दी जल्दी चला, पीट भैया। ठीक बा, ठीक बा, जल्दी कह रहा। जल्दी जल्दी। आ गया? हाँ, आ गया। कहाँ रहा? घूमत रहा ना। वहाँ देखा, झगड़ू दादा आवत है। अब अब्बे जान ले फिर का होए अब्बे। का कोई ना कुछ करब हम। तो कुछ ना करबा तो धान पीटा। धान ना पीटब हम। अरे तो पिटबा ना काम का, आग लगा दे भैया। ऐसे बैठ जाए लगी। लगा किसी मार। ओहो। ले। अरे बढ़िया झगड़ू काका आवत है। जा दादा, जौने जौने आदमी से पाला पड़ जात है, अब्बे ते मरते कुल गोड़ के धई देते, कुल फूंक ताप देते। जेला करवते दादा, का बताई, अब्बे झगड़ू दादा इधर से पेलतीन, उधर से ऊ पेलत, का बताई दादा। चली कुल हम कहली ना, झगड़ू दादा आवत है, अब्बे पेट में चोरी के। ओ भैया। हाँ। आज ही पीट उठे। चला आज देखा जाए। दादा, तेरी गणिया आज पहले अरे। नहीं है, तब तो हो ही जाए। कहे रहन कहू मिला का? अरे घंटिया, ई बता। हाँ दादा। और सब कहाँ गए? और सब उखड़ पड़े दादा, और सुबह पीटर पीटर हमरे कुकुरन मारल हाफा। अरे ससुर, कितना पीटन है, धनवा ना देखात बा को। इतना बढ़िया पीटे और इतना पीटे थे एकदम हाफा। ई लागत बा आज धान निमटे ना। आ जौन बा, हमका रात भर तोहरे सब लागत बा। आज तोहरे सब हमें जौन बा सियार के बिल मा सोबा। सियार के बिल? दादा, सियार के बिल कैसे हमको देखावा? सियार बिल ना देखे है? नहीं। सियार के बिल का मतलब ना समझा भैया। हाँ। अरे जैसे ई जंगल हो देखत है, कौनो आर कुछ देखात बगर दुआर। हाँ। ये हमार जैसे बाइला आइ जाए, हाँ। बाघ आइ जाए, सांप गोजर आइ जाए, और ससुर तू वहीं तक सियारे बिल ना जाने। अब हम का जानी सियारे के बिल, हम तो यक्के बिल जानी तू है वही सियारे के बिल कहा थे, रात हम अकेले ही पड़ा रहा, अच्छा। अपना सब चला जाबा घरे। हाँ। और ये काम करा। हाँ दादा। जवन बा जेतना बा धान पीटे है, हाँ। ई धान भर दिया। हाँ। बोरा मा, वो बोरा बा ना, बोरा में भर दिया। हाँ। और ओकरे बाद देखा, वहूँ कुछ नहीं पीछे रहे। हाँ। तो वह दो चार बोरा बा, ये ज्यादा ज्यादा एक बोरा नहीं करे। हाँ। तो ई धान भर दिया। हाँ। और संझा के वहीं पहुँचा दिया। ठीक। और वहीं कहाँ वो? हाँ, एक खरियान मा। अच्छा, हमसे उनकी के पहुँचा दिया, जगह के बेचा जा। तै ससुर नहीं के, बेचे के चक्कर में है तू। वहीं पहुँचा दिया तो वहीं रखाओ हम इकट्ठे कुल, अच्छा? अच्छा, ठीक। हाँ। ठीक। और हम जात ही पहुँचा दिया। ज्यादा दाम पहुँचा दिया। अरे ससुर, हुआँ ना लेके जाए ना, कहा था। हाँ, अच्छा, हुआँ खेतवा में। हुआँ, हुआँ, कई खरनवा मा। अच्छा, हाँ, हुआँ। चलिए हम? हाँ, दादा। जय राम दादा। जय राम, जय राम। भारी, भारी पहुँचा जा दादा। ठीक बा, ठीक बा, ले आओ। तो पहुँचाओ। चला। अरे ससुर, वो तो कुल ही भर दियत बा वैसे लुचकुनवा पुचकुनवा। अरे सारे आवत। करे, कैसे भरत है? अरे, ऐसे भरा जात है। ई कुल जवन बा, ये का हलुअर के भर, हलुअर के धनवा भर, धनवा। अच्छा। अरे ससुर, ये हमा का भर दे सकता? ई धान हुई, ई लुचकुन भरत है। अच्छा, तो हलुअर, हलुअर, हलुअर। हलुअर भर। ऐसे धान भरा जाता है, बढ़िया धान। साफ कइके भरा, अब भर के लेके आओ, अब्बा वहीं हम मिलत है, वहीं रहा बच्चा। ठीक बा, जल्दी कर, लेके आओ। हाँ भैया। अरे यार राजू, ई तो बहुत वजन बा हो। देखे कहूँ गिराया उराया ना यार। चला जा भैया। हाँ, ना चली पहुँचवा। अरे दादा, का बताई, झगरू दादा मार डरी हैं और हाथों गोड़े में टूट गए, अब दोबारा मजदूरी करे ना। अरे दादा, कौनो है ये ना है साली। अब का बताई, फंस गया है, लेकिन अब दोबारा इनके दादा के ना अब मजदूरी करे ना। हाँ, अब चली पानी वानी पी ली। ये पैदा हो जाती खाली। अब का हो यहाँ हइये बा। लेकिन कह रहे हैं, जौन बा कथरी उथरी लेके आए, कहीं और ना देखानी कि कम से कम अब एक धान रखा हुआ बा। हाँ, सोटवा का भैया? कहीं ससुर के हइयो ना बा। बिना सोटा वोटा कैसे यहाँ रहब? का वाला ली ये परात बा, बा। अभी चंपी के माई ना आया। आए हुआ तो कम से कम ओढ़ना बिस्तरा ले आओ, तो जाड़ा दिन हइये बा। ए माई रे माई, तो बहुत लागत बा। अरे माई रे माई। अरे राम हो, बड़ा ही ठंडी लागत बा, का ओढ़बो करी, कुछ समझ में ना आवत बा। लावा ई सारे का छोड़ ओढ़ ली, कुछ तो काम करबे करी। अरे, ई तो मुड़वा खुले रह जाए। लावा सारे खरी पैर में पड़ी। जब आई खाइए, तब आई खाइए। हाँ। हाँ। एक साथ मड़ैया में, मड़ैया में बड़ा मजा आवे खरहिया में, बड़ा मजा आवे खरहिया में। अब भैया सोई, भैया चुम्मा के देखा जाए, चंपी के मायू ना देखान। हाँ, कहूँ नजर ना आवत है, कहाँ चला गए? पता ना। हे बहिनी, हाँ? देख तू जौन बाटे, जीजा तोहरे कहाँ गए? बताओ, इतना देर होइ गए, कहूँ यहू देखात ना है। तंची उनका देखा तो कहाँ है? ठीक बात है, नहीं देख पाई। हाँ, जा देखा तो। हम थकियो गए है, काव बताई। और जौन बाटे चली हम यहीं बैठी, तब तक कोई आपन देखे खोजे तो। अरे राम हो, अरे चंपी के माई तैं, हम ताऊ जानी सरवा कौनो भूत आए चढ़ बैठा। अरे हम तुहे नाय जानत रहन कि तू यही खड़ाई हम घुस के जौन बाटे, सोवा है। अरे जाड़ा लागत रहा, जाड़ के मारा हियाँ अकेले मर जात रहे ना, तो हम कहन भूते परेते के मारा लावा सारे पैरवे ओढ़ के गरमान रहे, और जौन बा हिमवल्ला रहा, पला रहा, तू तो आयु पहाड़ जौन बा हमरे ऊपर ही चढ़ी बैठी हूँ। हम्में कौन पता रही तू यहीं घुस के सोवत है अब। अरे तो का बड़ी ठंडी कहाँ रहा जीजा? तब्बे से हेरत है तोका देखाने ना, हियाँ कुल देख के गयन। अरे आप जानत हो जाड़ा लागत रहत ही पैरा वैरा ओढ़ के, अब जौन बा यहीं वलवा रहन, ये आइन तोहरे दीदी जौन है। का करी पैरवा में लड़ गया। अरे अब यही के मारा जाड़ा लागत रहा। अच्छा रजइया लाहे रजइया? रजइया त ना लायन। अरे जब रजइये ना लायू तो का ओढ़ के एका हम रखाओ मियाँ। अरे यहाँ एक साल लाही हिले है ओढ़ ले जब तोहरे इतनी ठंड लागत बा। अरे ई ओढ़नी ओढ़ाए जाड़ा चला जाए। बतावा, अच्छा खाना वाना लाया? हाँ, ले ला, है, ले खा। अच्छा धरा, धरा, धरा। का बताई? पानी का। ले खा। हाँ, लखत है जीजा, लेते खाते ना, अपने हाथ से बनाए है। अरे का बनाए है? दाल चावल रोटी बनाए है। फिर उ है दाल चावल रोटी, दाल चावल रोटी। का करी, गोभी रहबे ना करिस ना, सब्जियो बनाए दिए होई। नहीं, नहीं, गोभी अबहीं बहुत महंग बा। गोभी अबहीं ना खाए के बा। गोभी जब अपने खेते में होइ जाए ना, तब गोभी खावा जाए। अरे चला तब खाया। हाँ। अबहीं ले आई है, खा जौन बनावा। ए भैया, बात करा। हाँ भैया, बतावा। चल बतावा। शायद खर्चा चलत नहीं। नाही भैया, एकदम नाही, एकदम नाही। हम तो राजू कहियो कहियो जौन बा हफ्ता हफ्ता बीत जात कुछ ना खाए पिए खाए। हम एक महीना भर के भैया। हाँ, कौनो दिमाग लगावा। दिमाग तो हमारी ये काम करता है। हाँ भैया, चला, उनका जौन बा डरवाए भगाए दीन जाए, वो चंपा। चला, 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 चला। कौनो दिमाग लगाओगी? अरे यार, दिमाग का ही दिमाग बा, एक काम करते, वो पैरा हिलाओ, हम भी पैरा हिलाओ। और ए, ऊपर से जौने भूत आई गया टाइप में। हाँ। चल, चल, चल। अरे, ये सुनती है? का हो जीजा? अरे, ये देखत ही, हाँ, लागत बा कौनो भूत आइ गी। हाँ, सही कहा। और रात समय हियाँ अब रहे लायक बा ना। अरे राम रे, ई तो हमरे और ठंडी लाग गई। अरे राम हो, का फिर धनवा ही छोड़ दी? नहीं, नहीं, धनवा तोप दिया। धनवा तोप दे। नहीं, लेकिन ना तो तोप दे, तोप दे, भाग चल, भाग चल। यहाँ आवा जाए, देखा जाए। अरे राम, अरे राम, अरे राम रे, अरे जल्दी कर दे, जल्दी कर, जल्दी तो भाग इसे, नहीं खा लेंगे सारे। कहाँ नहीं जंगल में, कहाँ गए थे? चल, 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 भाग चल, जल्दी से। अरे राम, अरे भाग गए, भाग गए। अरे हे भैया, हे, आओ, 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 आओ। हटाओ, जल्दी हटाओ, हटाओ, हटाओ। ले, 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 उठाओ, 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 उठाओ। हाँ, हाँ। हाँ। ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा। जा, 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 जा। रह जा, रह जा। हाँ, ले, ले, ले। रह जा। लाओ, लाओ। लाओ। अरे, लाओ, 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 पकड़े रहे। हाँ, पकड़े रहे, हाँ। हाँ। ले जा। रुका रहे। हाँ, हाँ, हाँ। रुका रहा। हाँ, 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 ले, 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 ले। ले जा, ले जा, ले जा। हाँ। हाँ, ले, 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 आओ, आओ, आओ। आवत तो नहीं ना। ला, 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 ला। पकड़, पकड़। ला, ला। काम कर। तो बसुआ दे। बसुआ। बसुआ दे। ए, हाँ? एका फूंक। बस इसी एका फूंक, जोने झगड़ू दादा आवे, काहे कोनो फूंक दी। हाँ यार। बस, बस, ला, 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 वही धरे, ला, ला। तो फूंक बोला पर लाग लगा, भैया, काहे लगा, भैया, अरे भैया। तो वहीं नहीं जाए। जल्दी कर, जल्दी कर। हाँ, हाँ, बस, बस फूंक दी हम। हाँ, हाँ। झगड़ू दादा। हाँ, भाग ले, भाग ले। अरे मरे रमई रे रमई, ई तो धनवा का जनी कवन फूक देही तो वही पैरवा से ढाका रहा। अरे राम तो जो निकली।